में। अब पेंटवा कैसे देता है? पेंटा दिखाता है तोका? अरे यार, लम पेंटवा तो आ, अउ का बाउल है यार? ये भैया कांकर ले लो, कांकर, एकदम फटी फटी कांकर। आपके गांव में, आपके मोहल्ले में आ गया है, एकदम ताजी ताजी कांकर। जय राम भैया। जय राम भैया। अरे, कहा तो ककरिया कैसे है? यार, लंबी लंबी यह, गोल गोल यह, नीक नीक यह, पाक पाक यह। अरे, हमार कहे के मतलब का भाव है? हैं? का भाव? भैया, ई साइज के हिसाब से रुपया है। साइज के हिसाब से है? हाँ, ई वाली का अथी है, 30 रुपया के। 30? हाँ, और ई वाली है 15 रुपया के, और ई वाली है 25 रुपया के। हाँ, तो ऊ वाली? कौन वाली? कोने वाली? ई वाली है वो 15 रुपया के, इहो। अच्छा, ई वाली कितने का है? तोका ले के है कि ना ले के है? अरे, मतलब रेटवा जान ली, लेबे करब यार। ई वाली 10 रुपया का है। 10 रुपया का है। और एकरे नीचे वाली? हमका का समझे या तू? दुकानदार। यार, तोका ले के हो त ले यार। का बा, ई वाली कितने का है? अरे भैया, रेटवा बताउबे त बतावत है। 10 के है वो। 10 के है। ई वाली, ई वाली, ई वाली। अरे भैया, ग्राहक का मारता, ग्राहक भगवान समान होते हैं। हाँ, तो भगवान समान होते हैं, भगवान की तरह रहे के चाहिए, समझे? हाँ, पूछा था, ई वाला कितने का है? 20 रुपये का है। 20 रुपया। हाँ। अच्छा, जात रहे रिश्तेदारी, हम कहे ले जाए यार, नहीं भाई पहुँचे पार लड़कियों दौड़िए ना। तो ले जा ना यार, एकदम मस्त पाकिया है। यार, तू रेटवा ज्यादा बता दे, कुल मिला के 5-6 रुपये हमरे लगे है, तब पूछत रहे सबका रेटवा। 5 रुपये में तोका फिर ये मिले। अरे यार, 5 रुपये? ले। 2 रुपया है यार, हम सोचे 5 रुपया। हाँ, ले, ले जा। यार, मजाक न करे, ऐसे करे, जोन 10 वाली है, 2 रुपया में दे दे, फिर जोन आटे 8 रुपया भियान लौटब ले ले, बिदाई सिदाई पाउब तब। के 2 रुपया में एक पोखली न दी, समझे? तो पोखली ना मांगत ही ना हम, अंदर वक्त दे दे फिर। नाहीं, रहे दे भैया, जा तू। दे दे यार भैया यार। अरे यार, समझे, इतना दिन से हम दुकान लगावत ही, आए, ये बिचाई जात हमारे, तो ही खाना में ना आया बता, बहुत मिला थे तोरी तरह। यार, दे दे भाई यार, समझा करा यार। 2 रुपया ले भाई, हम ना दे पाउब, जा यार, उठ बे। ना देबे, जा तो है ये भाई। ये भैया कांकर है, फूट फूट खाइए, ठूस ठूस, आ जाइए हमारे पास। अपने घर वाली को भी खिलाइए, बाहर वाले को भी खिलाइए, बाल बच्चों को भी खिलाइए। आइए, आइए। हमका लाता यार, बिचाबो ना करे। का भैया, का वाई बेचता है? का दिखाता है तोका? हमका दिखाता है कैरेट, कैरेट के अंदर यार ये चिटके चिटकी पता नहीं का बा। कांकर या भैया नंबर 1 देसी कांकर, फूटी वाली। फूटी वाली? हाँ, देखा पहले कैसे फाट गया है एकदम, महकत गया है यार। हाँ यार, महकत तो है। हाँ। का रेट दे है? भैया साइज के हिसाब से है सब, जैसे ये सबसे बड़ी है, ये 30 रुपये के है। हाँ, ये है का बात है, 25 रुपये का है। अच्छा। हाँ, ये वाली 20 रुपये का है। लेकिन यार, खरबूजा रखे होता तो लेबो करी। खरबूजा भैया तैयार होता है, वो 2-3 दिन में लावे लागब। अच्छा। हाँ। बोए है का यार? हाँ यार, सब वही देसी बेचित भाई, हम विदेशी, हम मिलावट वाला चीज ना काम करित। अरे नहीं, आजकल का है ना, ढेर आदमी चोरी के माल लाइके बेचत है यार। ना भैया, हम चोरी ना, एकदम अपने खुद के खेते में उपजाई थे का थी, हाँ। तो लाइके बेची थे, जाना कोनो मतलब केहू बीमार ना होए। और अच्छा। दवाई एक पैसा के ना डाली। पैसा के दवाई कहाँ मिले यार, रुपया लगउबे तो दवाई मिले, पैसा के जमाने खतम है। अरे हाँ भैया, वही रुपया की दवाई खरीद के, मतलब लाए तो ना है हम, पासिन से सब एकदम तैयार कराई थे। लेकिन यार अबे टाइम ना भया यार, कांकर खरीदे के। कै बजे भैया टाइम ये रहा था खरीदे के? यार असल में हम वही ले लगभग 12:30-1 बजे ले यार, अबे 12:30 ना बजे। अरे यार, 1-2 मिनट तो बाकी हुए। ना भाई, पिछले दांत 2 मिनट पहले लेके चलत गए है। हाँ। घरे पहुँचत पहुँचत कंकरिया गिर गई, छितराई गई यार। भाई रुक जा फिर 2 मिनट। लेकिन यार रुकबे का, बहुत जल्दी में ही कम करबे भाई, पहले ले ले। हाँ। हाँ। तो यार अब जा, अब कौन वाली लेबा तू? यार एक बतावा। 30 रुपये बता रहे, चला 2 रुपये कम ही दे दे, हाँ। 2 रुपया बिना हम यहाँ बैठा थोड़ी रहा, तू बताओ तो। अरे 10 रुपया के देबा तो ले ले। ना भाई, इतना कम ना करबे, समझे कि नहीं? बहुत ज्यादा बतावे लागा है तू। रहा दे, का हुआ? अच्छा, हे भाई, हे, आवा बैठा यार, ले ले यार। निकाला। रिसिया जात है यार। कहा तहा कमाई न करब तो यार, रिसिया वाली बात का बा? माल ला कम कइ दे, टाइम के पहले लइके पहुँचब ना तो गिरे ना, छितराए ना। लेकिन घाटा लगवा देता यार, तनी 20 रुपये दे दे, हो जाए तो। देखा भाई, 10 रुपया दे, देखो दे ना, फिर उठ के जाब। ले भाई। यार, लेकिन भाई, पसंद ना है ना हमका। एक ही निकाला। कौन वाली? यही वाली। एक एक रुपये के देबे? 10 रुपये के तो कहत है। अरे हाँ, हम तोहका लंठ लागी तो 10 रुपये के एका छोटकई लइ जाब। अरे यार, ये वाला कितने बताए रहे? 20 रुपये बताए रहे हैं। तो 5 देब। ले भाई, लइ जा, निघर घट होइ जा तू सब। लेकिन यार, इतना छोट से हमरे घरे होए ना पाई, ये बड़कई दे दिया। दिमाग ना खराब कर, अब की समझे कि नहीं? अरे दिमाग का हम खराब करब यार, कांकर बेचे आए, अब रेट भाव करबई करब। ले पकड़ा। लावा भैया, पैसो लेके आओ तो यार, पैसो लीन ना है ना। तू दे दे, अब समझे कि नहीं? अरे लेके आवा तो यार, भाग थोड़ी जाब। भाग थोड़ी जाब, 1 घंटा इहाँ बेरवाइए, पैसा कम करवाइए, वो पैसा उधार लेके आइए। बहुत ज्यादा तउआ आता है। आवा तू अउब्या, यही रास्ता कहीं फिर अउब्या। आवत बताई थे, ताए मोछ देख ना, एक दिन उचार लीन तो बताया। मोछ छड़कत हो कहीं। कहो, कितने की देता है कांकरी? भैया, साइज के हिसाब से देते हैं सब। साइज के हिसाब से? हाँ। कितने की है ये? या 25 रुपये के। 25 के? हाँ। कुछ कम ना करबे? ना भैया, कम उम ना होता यार इन्हन सब में। काहे ना कम होत? सब ये आया कमे करावत आ यार, कुछ कमाई होए देवे सबके हू। ये तो 3 रुपये के होई ना? 10 रुपये के। कहो, ई कच्चे है, कैसे फूट गए? जबरदस्ती फोड़े है का? जबरदस्ती नहीं कहबे, सब फोड़े ही। कुछ कम करा, सही से बतावा, या इहे ले ली यार। चला, 20 रुपये दे दे है बस। 20? हाँ। सही तो है ही ना? हाँ यार, एकदम देख ले, सूंघ ले, महकत यह है यार। चला, ठीक है, ले। छुट्टत ना आया भैया। छुट्टे ना आया है? चला, एको बार फिर आया और दे देबे। चला, ठीक है। हाँ, चला भाई, बोहनी भवा आज के। अरे भैया, का बेचत है? का देखाता है तोहका? का बा, कांकरिया? हाँ। ई तो यार हमका लगा चिर्री की परी, का खेतन तोहरे यार? चिर्री तोहका गिरी देखात, ये चिर्री फूटत है? आ यार, फाट यह कैसे देखाती है? जान ले चिर्री न गिरी है का? अरे यार भैया, ये पाक गया है, ओकरे हिसाब से फूट गया है ये। अच्छा बताओ, कितने के देबे का? साइज के हिसाब से है, ये 30 रुपये का है। 30 के पूरा? हाँ। उठा के देख सकी थे? हाँ, हाँ, देख ले बिल्कुल। ठीक तो है। हाँ। 3-4 किलो दिखाती है। हाँ, ले ले, 30 रुपये लावा। 30 रुपये? हाँ। रुक जा, दे तई देखे देबे। हाँ, देखा जल्दी से यार, टाइम ना आया है अबे, और सब जाए के घर। का हुआ यार? वाह। आ जाओ, कांकर ले लो, एकदम पकी पकी कांकर है, एकदम देसी कांकर, एकदम फूटी फूटी कांकर, मीठी मीठी, चीनी फेल। भैया, बहुत परेशान है का तू? नहीं तो, का भा? अरे, बड़ा किनारे आइके बेचत ह, हम कहे, मतलब, तो कतो झबिया भा, दौरी भा, बियाहे में ले जाए के तोरे पैसे वैसे ना, जोन ही आइके बेचत ह। पगला ना का यार, ये सब बेचत है यार, एकदम खराब होइ गया, नहीं तो ढेर होइ गया खेतवा में। अब पेंटवा कैसे देता है ये? पेंटा दिखाता है तो का? आ यार, लम पेंटवा तो आ, अउ का बाउल है यहाँ? कांकर या यार फुटाही। अच्छा, ये पेड़े में फरा रहा ना? नाही, झखरे में। हमारे कहे मतलब, ये जमीनी में और पेड़े में फरा रहा है? हाँ यार, जो ही जमीनी में पेड़ है, पेड़े में फरा रहा है। यार, ऐसा चिटका चिटकी, अगर जमीन के नीचे हो तो भुइयों चिटका देती तू। भुइँ ना का, ता मुँहनो चिटका देत, अगर तोरे मुँह न होत तो। जौन तू करौंदा मुँह ले अपन ना, ओका सम्हारे रहा भैया, का रेट देता है का? साइज के हिसाब से देत ही। नापे है? हाँ। कई इंची का है, बतावा? अब इतना सटीक नहीं नापा है, अंदाज बतावत ही बस, सबके अलग अलग रेट है। हाँ। हाँ। ई वाला कैसे ना है? ई वाला है 20 रुपये के। दे दे, लगेली गदेला क दे दी, खाए लेइहैं। 10 रुपये ले ले, 10 रुपये भैया भोलाई वर्मा के नाम से लिख ले, उधार आई है, दे देंगे, ठीक है? अरे दे दे, रोज ही का आवत जाही रहत हमार भैया। चला जा। भोलाई वर्मा याद कैला, ठीक है? ठीक है। आ जाओ, कांकर ले लो, कांकर, एकदम देसी कांकर। आज लागत है बिचाई ये सब। कहो, कैसे कांकर दे रहा तू? का भो? एमा बतावा, इतना कीड़ा निकरा। अब तोहार किस्मत खराब है, का करी भाई? काहे का? अरे यार, तबहिनो एक जने लेके उनके के नई स्कॉर्पियो निकली। स्कॉर्पियो? हाँ। अच्छा, ये पूरा कितने के है फिर? ये पूरा है, ले ले 200 रुपये के। 200? हाँ। अरे भाई, छोट छोट है, जौन पेहटा ऐसा है वो। अरे यार, ले ले जौन मन का लगाए के आपे बस। अबे हमारे हम तो 30 बाकी रहा। हाँ, 30 बाकी रहा। एक काम करा, 50 और दे देते, एक पूरा दे दे। ले लेते ना, फिर लावा दे। के जान कौनो स्विफ्ट डिजायर निकल गया भाभी, यह का ऑर्डर लेवा करब। ले जा, ले जा फिर। एक से एक लंट पड़ा है, बतावा ले कतहूँ कंकरी में स्कॉर्पियो निकरत है, आया स्विफ्ट डिजायर ले। जाए दे, हमार बिच गए भाई, चलते ही।